आंगन में बाजै बधइया सखी, हमरे आंगन में बाजै कैसन मम्मी? बधइया सखी। का दुलहिन? बड़ा लड़का उड़का भवा बा का, गावत होवत हऊ? अरे दुलहिन, लड़का होत कोनो बेजाय बा है का? हाँ? देखत हई मार गाए परी हऊ, जवन बा लड़का उड़का भवा हन, का बा, का पेटवा में लड़का उड़का तो अरे तो हमरे थोड़ी न, भगवान करे तोहरे दू चार ठे हो जाई, हम खिलाई। अउ हो गया हऊ का तू? अरे हम का हो अब दुलहिन, तोहरे हो जाई, हम मीजी दबाई खिलाई, हम बुढ़ाई दे लड़का होई का देखत करब? हई बहुत गाए परी हऊ। हाँ दुलहिन, हमरे गावे बजाए बड़ी शौक बा जानू, बहुत शौक लागत है कि हम गाई बजाई। अच्छा। तोहरे तो सहूर ही नाहीं, नान के बहुत तू कहत हऊ। हमरे नाहीं सहूर बा है। हाँ, तो हम गाँव भाग गए। गावा दुलहिन। हमरे नाहीं होते गावत होइन। ले, दुलहिन के गाँव है ना, तो गाना बजाना बंद करबो कि नाहीं तू? चलो अच्छा ना गाओ दुलहिन। हमरे आंगन में बाजै बधइया चुप रह, तू सुनबू पहिले। नाही दुलहिन, हम गाओ बजाओ, हमरे बहुत खुशियाली बा है। हमरे घरे में के लाकेट टूटा बा, बताओ। आहे लाकेट लेके, हमरे नात नतरू गाँव, हमरे भगवान करे हिजड़ा आवे, खूब नाची गाई, हिजड़ा नाचे गावे, आहे लाकेट बन। तब ऐसा हिजड़ा आए ना, तब समझ में आ जाए। पहिले हमार लाकेट टूटा बा, जाके बनवाओ, अगर छुच्छई बा चलो है। टूटा बा, ठीक है बा, हिजड़वा आए, दे दू। लाकेट टूटा बा, लाकेट टूटा बा, लाकेट तोरे चेत बा है। और चेत नहीं ना? और कहाँ चेत बा है? चेत बा है, या समय बा है, का बोला था कि धाने के जोताई बोआई, बजड़ी बोवे के बा, जोन्हरी बोवे के बा है, लहरा बोवे के बा है। हाँ, यह चीज नहीं लागत है तो है। तो हमार घर छुच्छे रहू, बढ़िया लागत है मम्मी। घर छुच्छे बा, का छुच्छे बा, देखत है। देखत हौ याद है? गिलटे वाला पहने तो गिलटे के पहिरे रहबे, सब सोने के पहिरत हन, हम गिलटे के पहिरबे। हाँ, पहने रहे अपन। हमार बनवाई दे जवन बा है जा। चला, जब उनका हो जाए तो बनवाई जाए। अरे माई, का कहत हन भौजी? अरे बिट्टी, कहत हन कि हमार लाकिट बनवावा, हमके जानू डांटत हन, हम गावत तो बजावत बिट्टी, हई। जब हमार टूटा बा है लाकिट, एक घर छुच्छे बा तो बनवाई ने। नहीं माई, एको मत बनवाओ, इनकर दिन भर लाकिट टूटा रहत है। अब हाँ देखत हऊ, धाने के लगवही आवता, अब बोआई सोआई सब लागे ना का? वही तो हम नहीं बतावत है खादी गोबरे का कुल लागे वहाँ धान का। लागे बता, बजड़ी जोन्हरी कुल बोवे के बा, उर्दी बोवे के बा, तब? खादी के लागे धान और लवाई कुल पैसे लागे बा, इनका लाकिट बनौबू त खेतिया कहाँ से होए? अच्छा चुप रहबू कि ना चुप रहबू तू? हम ना चुप रहबै। आई हो जवन अपने भाई माई से बोले तो ऐसे नहीं बोलते। झगड़ा लगावत हो। हमारे ओरी और माई, अब नाग पंचमी आवता है, त्योहार आवता है। ओमा ना लगे। त्योहार में ना लगे खर्चा। गोजी गोझा बने बतावा, तेल घी कुल आए, कुल बने चोने, ओहन में ना पैसा लागे, हाँ? तब इतना खर्चा लागत त्योहारे में। बतावा, इनके तो बने केवल सेवई, पूड़ी, चक्कर में है। बखीर, दूध चढ़े शंकर भगवान के, पैसा ना लगे मन। कबहूँ मम्मी हमार, हमरे उठा करते ही नहीं रहे, जब से के आई हैं, तब से तू लूझ उठा कह के झगड़ा लगौते है। ऐसन सजी हऊ ने, हऊ नैहरे में, ऐसन सजी हऊ, पता चलता जना ससुरे में हऊ। अरे, तो हमरे बिटिया काहे कहा था ससुरे में? हाँ, वही देख ले, कौने, औसन जैसन वो सजी है, वैसन हम नहीं सजी है, पतो हुआ। जमाना जुग बदल गया बा, अब ऐसे बिटिया सजबे करत हिन। हमरे बिटिया का इहो कहे परी हो। चुप रहा, जानू, ज्यादा मत कहो, समझू? कही ना। सजी है। अब तू भौजाई हो, थोड़ा बिटिया कहबू? कही ना कहबै। ऐसे में बिटिया सजबे ऐसन मनई नैहरे में नाई सजते, जैसन ये सजी हैं। सजी हैं। तू तो देख, हमर बिटिया जरते सुलगत रहा तू। जानो? कबहूँ हमार मांग छुछ ना रहे। तो जब से जौन बा रहे, चला जौन बा झाड़ ला, बांध ला, काम तब ऐसे करे। अब जब से बिटिया आई बे, बिटिया के सुनत है, बिटिया के सुनत है। तब केकर सुनी बिटिया? हाँ, तो माई बिटिया के ना सुनी, केकर सुनी? केकर सुनी बताओ, केकर सुनी? ज्यादा बोलत लगायत परी हौ लूझाई की ने। चल माई चली, हम नहीं हंसे, इनका बनवाऊ वनवाऊ मत लाकिट साकिट। जाई। चली? हाँ। जाए बैठी रही अपन, जाए लाकिट बनवाई, जाए बनवाई अपन। एक आध दिन नाई कहते टूटा फूटा बात नैहरे खबर कई दे, एक आध दिन बनवाई दे, ना नैहरे। केतना दिन नैहरे बनवाई ले। हाँ। इनका रोज टूटा रहत, कतौ लाकिट, कतौ पायल। और खर्चा पानी नाही ने हमन के। बिटिया हमार देखा तो समझे वाली बा, समझत रोज यही है, बनवाई दे मम्मी एक ही लाकिट, पायल, टूटा रहत इनकर। चला, चल चला। बिट्टी, चला, चल। तू चली। सामने चलिए यहाँ से। अपन आई है फरमाइश लेके। गइन, गइन माई बिटिया जवन बा, अब अइसन लूझ लगाउब न, इनके बिना भगाए इनके यहाँ से छोड़ब न, लगाए रहन। कभऊ हमार अम्मा और कौनो चीज कहत नाई रहन, झारी न, बान्ही न, ओके बिदा काहे दुलहिन, झार ल, बान्ह लेवा करा, सेंगुन मांग छुछ न रहे, गर न छुछ रहे, तू सेंगुन नाई लेवा करा, मांस जिन छुछ रहाई देवा करा, हमेशा कहे सजी बजी रहा करा, तब काम करा करा। और जब से कि आई भाई हमार ननद ने बिटिया, खाली बिटिया सुनत है। पानी ले। चला। का बिट्टी? अरे का भौजी? बैठी हऊ? हम घरे में से निकली थे ना, तू दुआरी मुहारी के बैठी रहत हू ना, बहुत ही अच्छा लागत है बिट्टी। अच्छा, बड़ा अच्छा लागत है। सही में। का होय, काहे आई है? जब हम घरे में से निकली ना, तो दुआरी मुहारी के रहत हू ना, बहुत ही अच्छा लागत कि चला हमार ननद है, दुआरी मुहारी के बैठी है, बहुत हमके सुंदर लागत है, अच्छा लागत है। कुछ बात बा का, बड़ा मेला सब का हवे? नाही बन्नी, कुछ बात नाही बा है, कौनो बा, अइसन बात नाही बा है। अच्छा, कैसन और ठीक? कहत रहे ना। का? कहत रहे ना, अम्मा ने काजू, बादाम, पिस्ता, छोहारा कुल लई आई रहे। तब माई पिस्ता लिया रहे? हाँ, पिस्ता, छोहारा, मुनक्का, बादाम कुल लई आई रहे। त हमरे जाने माई कब लियाई, हम देखबे नहीं करा। अरे मंगाए रहे उनसे हो, का कहती हो, गोपाल से। अच्छा, माई पर हमें नहीं बताए भौजी। गोपाल से मंगाए रहेन और तोहरे भैया से पहुँचवाइन है बड़की बिटिया के। का कहत हो? बड़की बहिन के? हाँ, तोहरे बड़की बहिन के पहुँचवाइन। बतावला, हमके पता ही नहीं। और हम कहा तू जानत होबू, तू नहीं जानतू? नहीं भौजी, हमके पता ही नहीं, माई भिजवाए से। हम कहा तू जानत होबू, तू खात होबू, हम कहा चली वही में दो चार ठे मांग के लेके आई, हमरे पियास लगा रहा, खाए के हम पानी पी लेइत। नाही भौजी, हमके पता ही नहीं, माई मंगाए रही, हम देखबे ही नहीं करा। अब हम चलथिन के बताओ, पूछम ना। और तो और जवन बा, जब आवत ही ना बड़की बहिन तहार, उनके न आई रही न बा, तू ना आई रहू, 5000 के साड़ी खरीदे रहीनी। 5000 का? हाँ, 5000 का साड़ी खरीदे रही और विदाई अलबर से दिहिन है। बाप रे, भौजी तू हमके फोटो खींच के देखाबू तब हम बतियावे। अरे जवन भाई, हम मोबाइलिया लेहा नाही रहे, नाही तो हम तुरंत वीडियो बनाई के तोहे देखाई देहे होई। अब पछतात हई हम। अच्छा, चला अब भौजी, अब ऐसन होए ना, तब फोटो खींच लू, तब हमके दिखाओ। अब हम मोबाइल ले रहबे। हाँ, अब मनबू जवन बा, जब मोबाइल लेहे रहबे संगे, तब अपन फोटो खींच लेब, तब तोहरे मोबाइल पे डाल देबे। हाँ, तुरंते भेजू, तब हम चला पूछम ना। तबे बतियाबे हम। और ना, अब बनवाए हैं 9000 का एक लाकिट। अरे बाप रे। और धरे हैं बसके में ताली भर के, जब यही तब देही। देखी कैसे देथिन, दे दे बहान है। तब। बतावला, माई है का है ना, अपने बिटिया में दुई आँख करत है। अरे दुई आँख करत है तोहार माई। ऐसन माई रे, ऐसन माई रहथिन बा। चला बिट्टी, तू जवन कहे रहू न, जब बैठी रहे हम सास पतोह बतियात रहे, तू बतिया जवन कहे रहू, ठीक है कहे रहू, जवन बा है। अब हम जाते पूछत है ना माई से, देखी था। अब हमान के घरे से आई है, ना समझत है। अब हमके जवन बस बताई दू, ठीक बा, खेती बाड़ी में पैसा लगबे करे, चला हमार लकटिया त घरे में रही त कहाँ बहरे निकलत है, 4-6 महीना के बाद बनवाई लेबै। ठीक बा भौजी, अब हम चलती पूछत है माई से ना, बहुत दीदी के बनवाए न दिहे हैं, देवी ने बनवाए हैं जौन। चला ठीक बा है, जाऊ पूछू जवन बा है, और हमके मत बताऊ। हाँ ठीक बा भौजी, हम तोहे ना बताऊ भाई। हाँ, हमके मत बताऊ। पूछब ना वहाँ। हाँ, हमके मत बताऊ। माई से। हाँ, जा जवन बा पूछू जवन बा है, और बनाए हैं, पूछू जवन बा, कह दू मांगे, देख देत ही कि नहीं देत ही, और लाई आई ने ढेर के खरीद के, हम देखत रहे हैं। जात ही ना, पूछत है। हाँ, जा। जा माई, जा, अब तो लूज लगाए है। जा, अब जवन बा है, अब जवन बा है, अब जवन बा है, तोहे यहाँ से भगाई त छोड़ब ने। अब तो मजा अउबे करे। चलो ठीक बा है, हमहू चलत है, आड़े बीड़े से हमहू सुनत रहबै। करे माई, का सुना बिट्टी? हम काजू, बादाम, पिस्ता कुल मंगाए हऊ। कैसन बड़े गुस्सा में तैयार है बन्नी? हम गुस्सा में हबे करे। का तोर घट गवा? तू बड़की बहन के देख ना मंगाए हऊ, हम तहार बिटिया नाई है का? आय मोरे बिटिया, हमार बिटिया खुद नौकराही, ओकर आदमी खुद इंजीनियर। हाँ, बड़ा इंजीनियर बा त कुल तू ही ढोए ढोए देत होबू। हाँ बिटिया, काजू बादाम पिस्ता कहाँ पाई? आ? कुल ढोए ढोए खरीद खरीद कुल बड़की बहन पहुँचाए देत हू। अब कहा तू हम कहाँ पाई? पहले सुन बिट्टी, तोर मथवा हमार गरम। मथवा एक्को गरम नाई बा, हमें मत छुआ। ऐसन लागत गरम दिखात का? नहीं, तो मथवा गरम नाई बा हमार। बतावल इनकर बिटिया हमार दमाद इतना पैसा है, बिटिया दमाद हैं, इंजीनियर हमार मेहमान। तू हमार माई हऊ, दुई आँख करत हू अपने बिटिया में। माई नहीं तब का दुश्मन है, माई नहीं ते। ऐसन माई नहीं रहती न, एक बिटिया के दे काजू बादाम पिस्ता, एक बिटिया कुछ पूछबे नहीं करे, हम देखबे नहीं करा कब धुओ। ते कैसे जाने हैं हम कहाँ पाई, हम खुदे खाए बिना अपना झंकत है। हमें सब पता बा है, हम पागल नहीं है। पता बा है, तोके कौनो बिगाड़ दीन, फुलाए दीन, बिगाड़ दीन, त कैसन गरमात है हमें क्यों हमसे? ना बिगाड़े हैं, हम जानत है कुल भेजवाऊ है। ये जानत हन भैया भेजवाए है, ये नहीं हम तक भेजवाए दिहा। एक एक के बिगड़वैया त नहीं लग गए, बतावा। हमें क्यों ना बिगाड़े बा है? जहाँ से तोके हम मानत रहे थे, छोटकी है, तोके देत पावत हमके रहे थे। नहीं मन तू, हम जानत है। का भवा हो? कैसन तू सभी बहुत महतारी बिटिया बड़ी अरे भौजी, माई कुल बहिन के भेजवाए दे, काजू, बादाम, पिस्ता कुल मंगाए के हमके देबे नहीं करे, कब खाइबे? हाँ, हाँ, जो, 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 जो कुल दे दिया, जो। अड़ोसन पड़ोसन कहत है, कैसन माई धिया बड़ा झगड़ा किए हैं, चारों कइती सुनात है। ऐसन माई भगवान दुश्मन ना दें। देखत है, जौन हम कछ जाई देखी जवन बा है। का बात बा बिट्टी? कुछ नहीं, कुल काजू बादाम पिस्ता मंगाए के बहिन के भेजवाए दीन है, हमके को खाए ना दीन है। जाई दे, देहे होई बिटिया है, देहे होई, जाई दे। ये बिटिया होय, हम नहीं बतावा। बिटिया है, अच्छा बताओ भौजी, हम बिटिया नहीं है इनकर? हाउ तो चला जाए लगी, तो दही देही तो हो के ले जाऊ। पता नहीं देही ना देही, भेजवाए दीन कुल ओके बड़की बहिन के। बतावा, ये आए भैया हमसे लड़ाई लड़त है या, इतना एके हम मानत जानत रहे, वो खुदे पैसा हमके देबू नहीं मंगाई के अब। तोहे चली मंगा, तुरंते मंगा के दे। ओके हम देहे थोड़ा होई। जाए दे मम्मी, चला देहे होबू, ठीक है बा, चला देहे होबू। दुलहिन दे है, वैसे तू कहत हऊ आई हऊ। तो कवन बेजाय बा, दे दे होबू, बिटिया है, बड़ सियान है, जवन बा बड़की बिटिया है, जाए दे बिट्टी, बड़ बहिन तो हमें कौन जाए दे, काहे ओके जाए दे? भगवान खुदे आजाद करे हैं। हाँ, तो हम मरता है का? हम खाई ना मरत है का? मरत है, यही बिना तो सोचत रहे कि तोहार आदमी सब्जी बेचत रहेन, और तू अपन घरे काम करत रहो, ठीक मैं तोही हम मानत जानत, तू उल्टवासा हमें कहे दलेले परी है। आजाद बताओ तो भेजवावत है, ओके काजू बादाम पिस्ता। तोके के कहे से हमके नहीं समझ में आवत हम जानत ही भेजवावत है, हम जात है ये, हम ना बोलबे। देखू गाय चरचरात के। चलो ठीक बा, का भवा सहत बा है। सहत बा है। चलो ठीक बा है, बढ़िया बा है। अपना के खाए देहे होबू तब न देखे होई, तब न कहत हईन। तब देखे बा, हम काजू बादाम पिस्ता लियाई रहू ना, देहे होतू तब न कहती। तू कौना बनाई देहू खाई कौना ओके बिगाड़े हैं, ओके भड़काए हैं, तब भड़की बा है। इतना दिन हमार बिटिया नहीं भड़की। अपने आँखी देखे होई तब भड़की है, चलो ठीक बा है। लागे तब सही बा है। कहाँ से आँखी देखेस? ना हम खरीदे हई, ना हमें केहू देहे बा, हम अपना खुदे नाई पावत। हमार बिटिया दमाद इतना राजा बड़कवा, ओहन रुपया ओहने पहचान बा। ई आई बा है, बतावा, एकर आदमी साग बेचत रहा और हम एकर सम्हारत हई कि भला यहाँ साग पात बेच के जियन उपाय करत हन, हम सम्हार दे। ई हमके आइब कहत ओके काजू बादाम साड़ी दे दे हऊ, हे ई दे दे हऊ। अरे माई बा, हम एक बात भुलाया गए। अबे का बिसारी हम दौड़ी आऊ अब हम सुना, अब हम कहबे एक बात और। का बात रहा? अब सुना, बहिन के साड़ी दुआ है, 5000 का खरीद के, दू दू ठे, 10-10 हजार का। ये कौन बताई देहे बा, हम 10,000 के साड़ी, हमें आँखी नाही देखा। का भाभी? हाँ? कुछ नाही, अब इनके बात का थी एक खे। तब के जमाना में कौनो चीज नहीं। साड़ी का आवा, साड़ी दीन बड़की बहिन के, हमके दीन ना खरीद के। चल तू पगलाई गई हो, एक साड़ी भी मरत हऊ। हम काहे पगला, हम पगला नहीं है, जैसे करत सही, एकर दिमाग नहीं काम करत का? हम साड़ी बताओ। चटक गवा होय बहुत ज्यादा। अपने बिटियन दुई आँख करत है ने। तब करत है बिटियन में दुई आँख, तू बतियात है बहिनी। छोट मोट बिटिया कितना हम दुलारे रखे रहे। देहे होबू, साड़ी लेके धरे होबू, देहे होबू, आवत होई, देहे होबू, तब वो कहत है, देखे हैं, तबे न कहत है, केहू कहे होए। हाँ, तबे न कहत है। रान पड़ोसी के बहुत, बहुत जने से बतियात हैं, कहे होई, सुने होई। तू आवत हो दुलहिन, सोनम सोहागा डालत है, जानो? का सोनम सोहागा ना आवत है? हाँ, आइए सोनम सोहागा ना आवत है, एहर बतियात है, ओहर बतियात है। चला बिट्टी, आओ चली हम सब घरे में। चला। हम ना जाबे, एको ना जाबे, हमें साड़ी काहे नहीं देत खरीद के? चला, चला घरे में जाइए। ई बतावा, साड़ी बिना हम साड़ी एक के पता नहीं का होइ गया। साड़ी 10,000 का हम आँखें नहीं देखा। हाँ, एके हम साड़ी बतावा के कैसे साड़ी हमको ओह बिट्टी के दे दिया। ओकरे बिट्टी के मार साड़ी देखा त घरे में घर टूटा था, ओकर अलमारी टूटा था, बक्सा टूटा था। हाँ, उ हमहे के देत पावत है। जहाँ जाइत हमहे के दे पाए, कहे, "मम्मी, अरे, साड़ी के, साड़ी शादी बियाह परे दई दे, खाए पिए वाला सामान दई दे।" इतना हमार बिट्टी हमके मानत है, अब एके हम सम्हारित है, ई हमहे के कहता। बतावा, आए लड़ाई लड़त है, हमार दामाद खुद इंजीनियर बा है, चार चक्का से डोलत है। चला। हमके कहाँ लिए जात भौजी? हम कहाँ, कहाँ लिए गा तू हमके? सुना पहिले, जा ना, एक ठे तोहे बात बताई और। अब कौन बात बतउबे हऊ? तोहे ई बात बतउबे हई ना कि मम्मी ना घरवा में जवन बा है, अपने जौन आगे वाला घरवा नहीं रहे, हाँ। वही घरवा में जौने तलिया भरे हैं। जौने तलिया भरे रहते दिन भर? हाँ, दिनवा रतिया तलिया भरे रहे, वो अपने तलिया तो मरतू कथा से टूट जाता है, और वो उनकरे बक्सवा में ना, उहो में ताली भरे रहत हैं। उहो में ताली भरे रहत हैं? ताली भरे रहत हैं, और उही में लकटिया बनवाए के धरे हैं, और जबई मौका पइहीं, अइहीं तुरंत डकाई देइहीं। तबई हम कही माई काहे में दिन भर तलिया भरे रहत है। तबई और समोसा टिकिया बिदा, वो दिना समोसा बिदा मांगू पैसा तो है, नाही तिहिन जर गया रहा उनके पैसा ही। हाँ, हम समोसा ही ना पैसा मांगा, उनके पैसा ही नहीं रहा। हाँ, पैसा हम सुने रहे, हम कहा जवन बा, का कही। हम कहा माई देत पैसा, समोसा खाए ली ना, लेकिन माई पैसा नहीं दे। तब ठीक बा, चला जा ना, वही मारा कथा से टूट जाए जवन बा तलिया और निकाल के लेके जा। हाँ, जाती तोड़ब ना। अच्छा भौजी, तुम भी चली। हम ना जाबई। चला। हम ना जाब, तू ही जा। तोड़े। हाँ, जा तोड़ा, हम ना जाबई। अब हम जाई जवन बा, हम पकड़ाई बिदा का कर जाई? अपन हुई जा तोड़ा, पकड़ा जाए, जवन मन हो जवन, हमसे का मतलब बा है? जाई हम, तोहे सब के जवन बा, बिना तोहे भगाए छोड़ब ना, बहुत हमरे सासू पतोह में तू आई हो, लूझ लगावत हऊ ने। जात हई हम। चल थई आज ताला तोड़बई। निमन दबे रोज ताला भरे रहती। अरे, अरे, तैया का करत रे? ताला तोड़ दिया, का करती? ताला तोड़ दे रे। एक इधर तो ताला तोड़, ताला में के लोढ़ा ना फूटे जाबू। आई है ताला तोड़त है, बताई बिटिया है भाई। आई बता हमार ताला तोड़त है। ताला तोड़ब, हमार तोड़ के ना कहे हम रहबे का तई? नाही, हम कहे ना रहबे। तो हट से हट। मारे। यही में बड़की बहन के सोने के लॉकेट बना के रखे हूँ, हम लेबै। तो देखे है लॉकेट बनवाए हैं? हाँ, हम देखे हैं। देखे हैं, चल से हट, हमार ताला तोड़। तब बताओ, हमार ताला आई ना, तुम्हार ताला मारा तोड़ा दे, चल से ते हट, चल। हम ना जाबै। काहे नहीं जाबे? जौन माँ बिटिया बा भैया, त कहे में एकदम से नहीं ने। हम जाबे अपने घर में, यार, आबे ना करबे, तू आई भाई लोढ़ा लई बता, हमार ताला तोड़त है। हाँ? इतना दिन इतना बढ़िया रही। ओके सोने के लॉकेट देता, वो हमके देन नहीं आउ काहे तब? ते कहिया देखे लकिटवा, हमरे नहीं समझ में आवत। तबे ने ताला भरे हो मन। ना हम ताला ना भरे तो लागते जाना लॉकेट भरे रह। हाँ भाई। जैसे जैसे अपने घरे चली जाते तब। तू हमार माया, माया नहीं हो, उसन माया ना रहे, सही रहे। आई बा, हाय हमार बतावा, लोढ़ा लइके आइब, हमार ताला पीटत है। ई बिटिया हवै, ई त जाता नाही ने। हाँ, अपन सास पतोह बढ़िया से रही थी। ऐसन बिटिया बा है, बड़की बिटिया के बतावा लगाए बा है। हाँ? चला बन्नी, हम अपने दुनो बिटियन के लिया के जात ही, अब कभो यहाँ ना आउब, एन माई हईन। बतावला, बड़की बहिन के कुल दई देथिन काजू, बादाम, पिस्ता, सोने के हार बनवा के रखिन, लॉकेट, हमें कुछ ना दई। हम अपने दुनो बिटियन के लिया के जात ही, यहाँ कभो ना आउब, कुछ झाँका ही ना आउब यहाँ। चल बन्नी। कहाँ बिट्टी? कहाँ हम जात ही अपने घरे, आउ कहाँ बिट्टी? मत रोका हमरे बिटियन के। सुना, कैसा तू हमारे दुनो नतिनियन के लियाए जात है? हाँ, एको बिटिया ना रही, छोड़ा, हम लिया जाबे। लिया जाबे। पता नहीं का होई गवा। पता नहीं तू मनबू कि ना मनबू। मानब ना का करब? ना ऐसे तू या करत हऊ। इतना दिन खियाब जियावा, इहन के मानब ना। हम एको ना आउब, अब यहाँ कभू आउब ना, अब झाँकई। तै रह बन्नी। एको बन्नी ना रही। का अब बिटिया तू रहा? एको बन्नी ना रही, मत रोका। बड़ा मया लोटा पानी देही हमके, आ नातिन है, नानी नानी करिहा। तबे हम ना आई ना, नातिन है न। दिन में काम रहे रहत हूँ। कबो ना हुए हमार बिटिया। नहीं, कबो नहीं, बुढ़ाई जाबू, ऐसे डंडी लेके चलबू ना, तबो ना आऊ। तनी बड़ी के रहू, नान के मीजा पियावा, सेवा किया, खियावा जिया। आज देखावा तक बुढ़ाई जाबू, डंडी ले चलबू, तबो नहीं आऊ। हाँ, कबो ना झाँके ना आऊ दुआरे। हाँ, वही सोना चांदी थूके ना आऊ भाई। थूके मत, मत आऊ, थूके हुए लाकिट बिना कहा था, वाह भैया। चल बन्नी, चल। आवा जा, आवा, ए कबो ना आऊ, जा। हमार बतावा, दुनौ नातिन हमार गईन, आई बिटिया हवै, हाँ, जो भैया, जो त जो, जो, चली जो, जो हम मर जाब चाहे जर जाब, कबो मत आए। हाँ, एक नतनी के रोकत रहे, नाई छोड़त, पता नहीं के का होई गया हमरे बिटिया के, इतना बढ़िया हमार बिटिया रही, पता नहीं ओकर दिमाग काम काम करत आ, ओके केहू बिगाड़ देहेस। हमसे लड़त है, आज बताओ महीनन होई गे लड़त है, आज गई अपन लइके लड़का परिवार, बिटिया बेटवा, जाए। जा भैया, जा, जा, जिन ताका, जा, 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 रनिया हरा, जा, दुनो जनी, जा, जा, ताका जिन, जा लिया के, जा अपन, जा। हाँ, हाँ, जात है, हम कबो ना आउब, तोहे हाँ, देखे हाँ, ना जा, आउब। जा, जा लिया के, जा, जा। कबो ना आउब आए तोहरे। जिन, जो भैया, जो, जो। जात हबे करे, का जो, जो करे हऊ? गई बतावा, हमार बिटिया हवे, हमार बिटिया बतावा, गई हमें तकलीफ दई के, हाँ? अचका बन लेई गईन, बहुत बढ़िया भवा चली गईन। अचका बन लेई, बोलाई लेई, ए बिट्टी, बिट्टी आवा हो, आवा तहा बढ़िया से विदाई होए, करार परे, लाई गट्टर लेवाए और मिठाई लेवाए, तहा बुढ़ऊ चार चक्का लेके आई, तब जाऊ, करार उरार परे, तब जाऊ, बढ़िया से विदाई होए। आवा, आवा, फिर तब ना आई है। जा, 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 चली जा, मत आवा। हमार सब कुल बच जाए। अब हमसे सास पतोह बढ़िया से रहबई। भला जीव तो छूटा, इहे तो लगाए रहे, कहिया तू जा, तू जाऊ यहाँ से। चला, चली गए, बहुत बढ़िया बा। चली, हम सब आपन सास पतोह मिल के अब चली अपने मम्मी के लगे, देखी कैसे हईन।